आपके सेहत के लिए हानिकारक हो सकता है, क्योंकि आपके पेट में जो बच्चा पल रहा है, उसे तकलीफ हो सकता है। इसलिए मत रोइए महारानी जी। चलो, महाराज का हम क्रियाकर्म करवा दें और उनकी गंगा लाभ करवा दें महारानी। अरे ये हमारे रजऊ रे। ना रो, ना रो। ना रो रे भैया। ना रो, तो पाने का। हमरे के सथवा रही रे भैया। अरे महारानी जी। कह दे रसगुल्लवा 42 ठो के खाई रे दादा। अब ना रो, तो पाने का पइबो। देखिए महारानी जी, अगर आप रोती रहेंगी तो आपके पेट में जो बच्चा पला है उसे तकलीफ होगा, इसलिए आप दरबार में चलिए, मैं महाराज का लाश गंगा लाभ करवा कर इसकी करमाही करवा देता हूँ। मलकिन, हाँ भैया। ये राजक बात छोड़ो, ये राजक बात करो जो इनका पाले है। हाँ महारानी जी, अगर उन्हें तकलीफ होता हो, जैसे दुनिया की रीत है, जो आया सो जाएगा महारानी जी। भैया, मेरे पेट में दर्द हो रहा है। ठीक है द्वारपाल, महारानी जी को तत्काल दरबार में ले जाइए, नहीं महारानी को दिक्कत हो सकता है। ए महारानी, यस है कि जैसे अब इनका कफनियावे का। अरे महारानी जी को ले जाओ अंदर। तो इनके घोंघी में यहाँ कुछ चाउर वाउर डाल दो, कुछ रुपया पैसा डाल दो। अरे मैं डालूंगा, क्यों परेशान हो यार, जब मैं हूँ। लेकिन ए भैया, हाँ। निकल सूरतिया नाही भूलई रे। अरे नहीं महारानी जी। उठो, ना रो, ना रो, छुपाने का पइबो। द्वारपाल। सेनापति अभी बॉर्डर से नहीं आया, सेनापति को आ जाना चाहिए। ई कफनवो कम परी महाराज के रे देहवा के हिसाब से। सेनापति, देखिए, हम लोग महाराज का बहुत इलाज कराए, फिर भी महाराज बच ना सके, महाराज खत्म हो गए। इसमें हम लोग क्या कर सकते हैं? जो ऊपर वाले ने किया, वो अच्छा किया। ये काहे ना कहा था जहर पी के मर। हे! द्वारपाल, क्या बक रहा है? अरे, कैसे कि मंत्री जी, जैसे जेकर जब टाइम वक्त आएगा तब मर जाबे। मर गया, ये कहो। जी। ऐसी बात मत कहो यार, दिक्कत हो सकता है, सेनापति वफादार है। क्या बात है? कोई रुपया पैसा धरे हो? रुपया पैसा? हाँ। रुपया पैसा महाराज के पास क्यों नहीं है? अरे तो घोंघिया में कुछ डलवा महाराज के रे, लाख पटा है तब आज कहाँ? अरे हम तो अभी बॉर्डर से आ रहे हैं दरबारी, मेरे पास इस समय कहाँ है? तोहरे पास ना है, कोई नाचो बात ना है, इतना तरस खाई कि 10-20 रुपया डाल दे। तीन ये चक्कर पेटवा झारा इनका। काल रे, अरे भैया, हमरे वरिया उठवा, महाराज का लाशिया वजन होइगा। दूर भाई, भाई, भैया। हाथ पैर अच्छा कर महाराज का। का इनके दतवा निकाल ली भैया, ऐसे इनके अम्मो मर गई रहा रोडे भीख मांग मांग। भैया लाओ, यूट्यूब वाले 20 रुपया डाल दे, तो ना घोंघिया मैया महाराज वैसे ही हैं। ओ मलकिन, आखिरी मिलन है आओ मुहा दिया खलियौ रे। अरे ये हमारा रजऊ रे, अब हमारा सुरतिया नहीं रही रे रजऊ। बस, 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 अब जाओ, ज्यादा ना रो। अरे ये हमारा रजऊ। तोर बाल क्या करे है यार? इतना मोट है महाराज। नहीं, हमार दोहरा लगाई दिए, बिलगाते नहीं। हटो भैया। बांध द्वारपाल, जल्दी बांध। हो गया द्वारपाल? द्वारपाल, हो गया? अरे आखिरी टक्कर है, हम मुँह देख ले। देख ले, देख ले, देख ले। लेकिन रोना मत द्वारपाल, रोना मत। रोने से लाश को तकलीफ होती है। अरे नीक सुख मरती तो हम रोइबे करी। देखा द्वारपाल, अब रोना मत। महाराज, बहुत समझायन तब मामिक लागा, घूम घूम गायउ रे। अरे तू कौन मेरा यार? महाराज, जैसे हमें तो पकड़बो ना, हमें पकड़बो। और इन्हें लोगन जन बैठा नचवा देखत हैं, हाँ, यहाँ ना पकड़ो। और मेहरारून का, अरे मेहरारून का पकड़बो तो मार डाला जाबो बे, तहार लहसियो ना सुफल होई। और नहीं यूट्यूब वालन का, और तोहरे मरे में ये लोग खुशहाली मनाए हैं, भड़ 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 बजावत हैं नहीं लोगन। और हियाँ के लड़कन का, अरे लड़कन का ना पकड़ो, सकारे मैदान जइहैं, पकड़बो ना मनबो। और मंत्री खड़ग सिंह का, हाँ ना पकड़ो, कासे वो जहर पियाइन है। ला भैया, ले चलो। द्वारपाल। हाँ? का लाश? अब किरीवा बैठे तो रुपया है नहीं रहेगा, कपड़वा ला चीर ले तनी। नहीं, वहाँ चीरने वाला यहाँ चीरोगे तो कब्रिस्तान पे होता है। सेनापत, ले चलो महाराज को। चलो। राम नाम सत्य है। द्वारपाल, महाराज तो खत्म हो गए, काम क्रिया भी करवाना जरूरी है। जी। लेकिन जा करके पूरी रैयत में घूम कर आओ, देखो जनता क्या कहता है, क्या सुन रहा है। जनता सब जब मटिया देवावे के रहा, सब इकट्ठा रहे। तो क्या हुआ? तो कहिन सब लोग कह रहे थे कि बिना राजा का राज बेकार है। वो तो सही है। सब लोग कह रहे थे कि जब तक कोई राजा नहीं बनेगा कंचनपुर में, तब तक हम लोग अन्न जल नहीं करेंगे। ये बात है। प्रजा 3 दिन से भूखन मर रहे हैं, हमार तो बात छोड़ो, हम खाए के माटी देवावे गए रहा। अच्छा, आप खा करके गए थे? जी, लहास पड़ा रहा, हम खाए लिए। देखिए द्वारपाल। जी। मुझे 3 दिन हो गया, अभी तक हमने पानी नहीं पिया। ठीक है, जाओ, पूरे शहर में ढिंढोरा पिटवा दो। जी। डुग्गी लगा दो कि जिसे राजा बनना हो, वो कल ठीक 12 बजे पहुंच कर दरबार में राजा बन सकता है। महारानी जिसे चुनेगी, वही राजा होगा। जी। ठीक है, मैं चलता हूँ। जाइए। आप डुग्गी लगवा देना। सेनापत। हाँ। मैं जा रहा हूँ रैयत घूमने के लिए, तब तक के लिए पूरे रैयत में हमारे डुग्गी लगवा दो, ताकि किसी को यह ना पता चले कि राजा बनने के लिए मुझे नहीं बुलाया गया। घर घर जाकर डुग्गी लगवा दो, जिसे राजा बनना हो आकर बन सकता है। ठीक है मंत्री जी, ऐसा ही होगा। आप जैसा कहना चाहते हो, आपका कहना जरूर, आज्ञा का पालन होगा। जी। दरबारी। हाँ महतारी। अबे साले, बहुत मारे जाओगे। जी। देखिए, जो आदेश मंत्री का हो गया है, उसका पालन करना है। जरूर। और डुग्गी लगा दीजिए। जरूर पालन करेंगे। ठीक है, तो आप डुग्गी लगा दीजिए। और मैं जा रहा हूँ अपने सेनाओं के पास। आप जाइए, मैं डुग्गी लगा रहा हूँ। ठीक, मैं जा रहा हूँ। मेरे पंचों, मेरे पंचुल्लियों, मेरे बहन, मेरे भाइयों, बकरा काटने वाले कसाइयों, बाल काटने वाले नाइयों, मिठाई बनाने वाले हलवाइयों, सभी लोगों से मेरा निवेदन है कि महाराज कंचन सिंह खत्म हो चुके और महारानी व मंत्री जी का कहना है कि जो राजा बनना चाहते हैं, वो आकर राजा बन सकते हैं। बड़ी महान कृपा होगी। और भैया, सभे सुनत हो, सभे आपन आए के भाग अजमाओ, लेकिन भैया, चलते चलते कहना है। और जब से चला पंच प्रधानी, जब से चला पंच प्रधानी, करने लगे बहुत बेईमानी। हित अनहित एक्कौ न जानी। अरे कहौ कैसे होई देशवा कई बेड़ा पार। जब से चला पंच प्रधानी, करने लगे बहुत बेईमानी। हित अनहित एक्कौ न जानी। अरे कहौ कैसे होई देशवा कई बेड़ा पार। ए भैया, अरे यस बेईमानी करनिया लागी, देव को नहीं डराई सही। यस बेईमानी करनिया लागी, देव को नहीं डराई सही। यस बेईमानी करनिया लागी, देव को नहीं डराई सही। ग्राम समाज जमीन रहे जब बेचे पंच प्रधान सही। ग्राम समाज जमीन रहे जब बेचे पंच प्रधान सही। विश्वा भर भुइँ परती नाही ना गौ अन्न आहार सही। विश्वा भर भुइँ परती नाही ना गौ अन्न आहार सही। विश्वा भर भुइँ परती नाही ना गौ अन्न आहार सही। लूट लाट प्रधान लवै प्रधान धरै सभाल सही। ए भैया, अरे लूट लाट प्रधान लवै, अरे प्रधान धरै संभाल सही। हे भैया, अरे रहने वाले यही जगह से चला गए, लूटै साहूकार खजाना। भैया लूटै साहूकार खजाना। अरे रहिनिया वाले यही जगह से चला गए, लूटै साहूकार खजाना, भैया लूटै साहूकार खजाना। अरे पुन्ना कर यदि अठुआ कर पावै, दीवाना। अरे फैजाबाद की अरहुआई नमुनिया, अरे फैजाबाद की अरहुआई नमुनिया, हुवै की अरहलिया सुनाई, भैया हुवै की अरहलिया सुनाई। अरे नौन परधान कै लागी परमावा, अरे नौन परधान कै लागी परमावा, अब दूनौ नहिया लगाई, भैया दूनौ नहिया लगाई। अरे एक दिन होई गवनउआ कै जाना, अरे एक दिन होई गवनउआ कै जाना, अरे यौना उनसे अरज लगाई, काहे यौना उनसे अरज लगाई। या एक दिन होई गवनउआ कै जाना, यौना उनसे अरज लगाई, काहे यौना उनसे अरज लगाई। दरबारी, क्या डुग्गी तुमने लगा दिया? आ गया। अरे, तुम नहीं जानते हो जितना परेशानी हमारी जनता की है, जनता कितना परेशान है, भूखों मर रही है, प्यासे मर रही है। जब तक यहाँ राजा नहीं बनेगा कोई, तब तक जनता अन्न जल ग्रहण नहीं करेगी दरबारी। तो हम डुग्गी लगाए दिहन, यहाँ देखो सब लग गया? बैठे हैं। ठीक है, कोई बात नहीं है। और महारानी जी को बुलाया जाए। जी। महारानी जी जिसको राजा बनाएंगी, वो राजा बनने का योग्य हो जाएगा। हाँ, बहुत सही। अब मैं महारानी को, अगर मेरी आवाज महारानी तक पहुंच रही हो, तो महारानी जी राज दरबार में आने की कृपया करें, बड़ी महान कृपा होगी। मलकिन। क्या है दरबारी? या लो मलकिन, लो, आ गई। ए! ऐसे बोला जाता है? मलकिन आ गई, और क्या? हाँ, तो ऐसा बोल। दरबारी, क्या बात है, क्यों बुलाए हो? अच्छा, हम ये कही थे मलकिन कि जैसे राजा मर गए जब से, हाँ। तब से तहार देह बाढ़त चला जात है, का बात है? तू का हैया पकड़े हो? और हम घटी जाइत है कि बाढ़त जात है? बहुत जन के मर्द मर जात है, तब उनके रड़ापा चढ़त है, तो मनो वैसे तोहरे चढ़ा है। हमरे लड़ापा नाई चढ़ा है भैया। हाँ। का करी, हम सुखान जाइत है। सुखान जात हो? हाँ। नहीं तो हम तहार भारी होत है। पहले भारी रहा, अब सुखान जाइत है, जब से हमरे वही मर गए। का करबो, मुसीबत सबके ऊपर पड़त है। तो जैसे मने एमा केहका राजा चुना चाहत हो? दरबारी। जी। मैं किसको राजा बनाऊं? जो राज संभालने लायक हो, उसी को राजा आप लोग बना दिए। दरबारी। जैसे हम तो हरदम गेटवे पर यहाँ रहन, महारानी के लगे पेटन पर रहन। महारानी के पेटों पे रहते थे? जी। कि महारानी जी तुमको खाना देती थी और तुम गेट पे रहते थे? वह है, गेटे पर रही और पेटे पर रही। अबे दरबारी, तू कैसा बात कर रहा है? अब खाली हमें भोजन से मतलब है कि तो नरेगा के रुपया से। ठीक है, ठीक है, कोई बात नहीं है। आप जिसको कहिए उसको हम लोग राजा नियुक्त कर देंगे। ठीक है सेनापति जी, आप मेरे पुराने सेनापति हो, बरसों से सेनापति के काम करते हो और वफादार सेनापति हो। अगर आप राजा बन जाए तो हमारे लिए और अच्छा होगा। महारानी जी, ये हमारी बस की बात नहीं है, क्योंकि हम यहाँ का राजा बनेंगे तो हमारे सेनाओं का देखभाल कौन करेगा? उनको कोई ख्याल रखने वाला नहीं रहेगा, इसलिए हम राजा यहाँ का नहीं बनेंगे। तो आप ही बताएं, कोई विचार बताइए मुझे। हम बता रहे हैं, यहाँ का राजा मंत्री खड़ग सिंह को बना दिया जाए, क्योंकि वो महाराज जी के पास रहते थे और उनको हर तरीका मालूम है, वो राजकाज सभी चला सकते हैं। ठीक है, अगर आप लोगों का इच्छा है कि महाराज खड़ग सिंह को राजा बना दिया जाए, तो खड़ग सिंह को बुलाइए और उन्हें ताज पोशाक पहरा करके और उन्हें राजगद्दी पर बैठा दीजिए। ठीक है महारानी, ऐसा भी होगा। दरबारी, जाइए, हमारे कंचन सिंह महाराज की पोशाक आप ले आइए और मंत्री खड़ग सिंह को पहना दीजिए, क्योंकि इस समय मंत्री खड़ग सिंह राजा बनने के लिए तब जैसे जब हियाँ मरे वाले रहे, तब्बे बतावे के चाही तुम्हें लोगन। वे दरबारी, क्या तुमको बताएं, क्या तुम पूछना चाहते हो? अब वो मर गए, उन्हें मट्टी दे आए, तब उनके पेशाब कहाँ मिली? अबे साले, पेशाब नहीं। हाँ। जो राजा पहनते थे, वो पोशाक मैंने कह रहा हूँ। अच्छा, जौन पहिर के मरे रहा? हाँ, हाँ, उसको लाइए। पाँचों कपड़वा? हाँ, हाँ, पाँचों कपड़ा लाइए और मंत्री खड़ग सिंह को पहना दीजिए। ठीक, ठीक, अब मैं जाती हूँ। अबे साले। ए भैया, यह कपड़वा पहिर के राजा मरे रहा रे, हाय हाय। और जिया यह का पहिरी ते मर जाई रे, हाय हाय। जिया यह का पहिरी ते मर जाई रे, हाय हाय। द्वारपाल, ये महाराज का पोशाक डंडी में टांग लेकर क्यों आए हो? हाथ में लेकर आना चाहिए। ना। क्यों? हाथ में टांग ली, बस हमें पकड़े लागा। अरे नहीं, महाराज किसी को पकड़ते नहीं हैं। अरे क्या जाने, कौनो खाड़ा नहीं है, बहुत नीक करनी करे है, पकड़िहैं तो हइये है। ठीक है, तो इसे हाथ से पकड़ लो। ना। ठीक है, अगर तुम नहीं मानते हो तो इसे ले जाओ, सिंहासन पर रख दो, वही राजा राज कायम कर दिया जाएगा। सेनापति जी। हाँ महारानी। ठीक है दरबारी, ठीक है, आप लोग का आज से महाराज खड़ग सिंह हो गए। आप दोनों जो कहेंगे वो आपके, उनके कहने के मुताबिक चलना पड़ेगा। जरूर करेंगे और कहेंगे। हट। कहेंगे नहीं, करना पड़ेगा। जी। जो वो कहेंगे, हाँ, वो तुम्हें करना पड़ेगा। ठीक, ठीक। मंत्री महाराज खड़ग सिंह की जय हो। मंत्री महाराज खड़ग सिंह की जय हो। मंत्री महाराज खड़ग सिंह की मुर्दाबाद। द्वारपाल, सभी जिंदाबाद बोलते हैं, तू मुर्दाबाद कह रहा है। क्या कहने, मंत्री खड़ग सिंह की जय हो। ऐसा बोला करो, अन्यथा मेरा नाम जानते हो? जी। मंत्री खड़ग सिंह है। हाँ। इतना मार मारूंगा, गिन नहीं पाओगे कितना हंडर पड़ता है। जी, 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 चलिए। देखिए दरबारी। हाँ, महतारी। तू का हैया पकड़े महतारी, महतारी करत हस? का? हमारे पति को तुम कुछ भी कह देते थे, वो सुन लेते थे। अब ये तुम्हारा कोई बात नहीं सुनेंगे, इसलिए मार मत खाओ। अच्छा मालकिन, तब हम तोहरे खिया कितना दिन से करीत है, मान लो कोनो गलती न हो जाए तो एक चक्कर जाई देव। ठीक है, मैं जा रही हूँ। ठीक है, जाइए महारानी जी। द्वारपाल, अब बता, गलती हो जाने पर क्या जाने दूं? हाँ? गलती हो जाने पर क्या जाने दूं? जैसे मान लो एक चक्कर गलती न हो जाए तो ओका माफ करो। तो ऐसा बोला कर। बतिया है पर चाहे चक्कू इतनी हंडर मारूंगा, ठीक है? चाहे चक्कू के ऊपर तरबूज रखो, चाहे तरबूजे को। सेनापति! हाँ मंत्री जी, बताइए। तुझे महारानी जी ज्यादा चाहती हैं, तुझे महारानी ज्यादा मानती हैं, इसलिए आज से तुम्हारा दो काम होगा, एक बॉर्डर देखना, दूजे महारानी का खबर रखना। महारानी का तबीयत कब खराब होता है, महारानी के बच्चे कब पैदा होते हैं, ये आपको देखना जरूरी है, क्योंकि मैं राज में व्यस्त रहूंगा तो घर आपको देखना होगा। ठीक है महाराज। और जैसी खबर होगी, पहले मुझे सूचना मिलना चाहिए कि महारानी जी के कब बच्चे पैदा होते हैं। भैया। क्या बात? जैसे मान लो अगर कौनो बात भा मलकिन के रे, जैसे सेवरी वौरी परा जाए, तो का बेईमानी ना किहो, पहले बताए, लड़ी हम मैं खाए खाए। क्या महाराज जी, भैंस है क्या? अरे, काहे? भैंस और गाय का नहीं बनता है। और छोरे, अगर दूध बढ़ जाए तो सकारे चाय वाय बन जाए, नातेदार लोग मिले हैं। बहुत बदतमीज लगते हो। ठीक है सेनापति, तुम जा सकते हो। ठीक है मंत्री जी, मैं इस वक्त जा रहा हूँ। महाराज की जय हो। जय हो। द्वारपाल, तुम मेरे साथ रहोगे, तुम मेरे साथ रहोगे। अब ये राज मेरा है, जो मैं कहूंगा वही होगा। जी। ठीक है? हाँ, चलिए। आज से हर कानून अलग होगा। जी। तुम जानते हो मेरा कानून क्या क्या है? हाँ, अरे कानून तो आज से अलग होगा ही। ठीक है, मैं चलता हूँ दरबार में, आराम करूंगा। जी। फिर रैयत घूमने के लिए कल चला जाएगा। हाँ मालिक, चलिए। चलिए, मैं चलता हूँ। चलिए। हेलो। हाँ। अरे का सजनी रे तू करलू गुमनवा, अरे का सजनी तू, अरे करलू गुमनवा, अरे एक दिन सजन घर जाए का परी। एक दिन सजन, एक दिन सजन घर जाए का परी। का सजनी तू करलू गुमनवा, का सजनी तू करलू गुमनवा, एक दिन सजन घर जाए का। दरबारी। जय मालकिन, नमस्ते। नमस्ते भैया। ई का, ई का? दरबारी, मेरे पास दो दो संतान हुए हैं। जैसे जब तहार परिवार मर गए, तो अब अतना ना मूड़ फेकारे घूमो कि कौनो इज्जत ही ना रहा, मूड़े से ओढ़ लेव। नहीं भैया, मैं अपने बच्चे को ओढ़ाए हूँ उसी अचरे से। हाँ? मेरे पास दो दो संतान हुए। हे, तू कहिया पकड़े? हियाँ आइबो। अरे हे, हियाँ पहले आओ। शैतान नहीं, संतान। अरे तू कहिया पकड़े रे? का भा तू? शैतान से हम बहुत हम शैतान नाहीं कहने, संतान कहने। संतान? हाँ, यानी दो बच्चे मेरे पैदा हुए हैं। अच्छा, तब इन्हें लेरववन का चुम्मे चाटे ना पहले वहले आयो? मैं चुम्मे चाटी हूँ। लेरववन का? हाँ। अच्छा, तो ये मुँहा देखाओ तो मलकिन। देख लो। ऐसे उजरवा में देखाओ, मेहरिया अंधेर पड़ता है। ले। उघारो, उघारो तो देखी। हाँ, बहुत सुंदर है ससुर। फिर गाली क्यों देते हो? दोनों मिला राजक पर हैं। दोनों मिला राजक पूरा देहमा वैसे मोट टाट है। हाँ। लेकिन ये नकुनवा हमरे पाया है। होइ सकत है, मान लो दहिजर पुता तोहरे नकुनवा पाए हुए, तो तू कहूँ पानी धानी दे जावत रहे। अरे पानी भरे का है? तोरे लेटरिन में लोटा धरे गइत रहे। ई का है, का है ये पकड़? तहर पीठ मलत रहन। पीठ नाहीं मलत रहे, पनिया धरे जात रहे। भाई तो। अच्छा सुनो। कहो। इस खुशी में क्या होना चाहिए? इस खुशी में पूरा कंचनपुरी फुका देना चाहिए। बक, तू कहिया पकड़े फुकाई देबे? हाँ। यानी फुकाई देबे तो हमारे बच्चे कहाँ रहिहैं? और फुकाई देबे तो नवा बन जाई घर। और जेकर फूस बना है, ते आवास पाई जइहैं, नहीं तो वैसे फूसक फूसक। अरे, तू का है, हैया पकड़े रे, फुकाई देबे तो।